चल बा। ठीक बा दादा, का भय भैंसिया के? भैंसिया नाहीं मिली, कहियो लाई थी भैंस, वैंस तुमका दूध के दिक्कत भी लाई आई भैंसिया वैंसिया, हाँ? हाँ, एक ही खरीद लेबे कहूँ से राजू, मिले सही है। का हो दादा जयराम? जय राम। भले हा? भले है, का हाल चाल बा? बस सब बढ़िया बाटे। वो भैंसिया का बात बा? भैंसिया के? अरे दोन बताए न, वो गौवा में 75,000 मांगत बा। 75,000 देख के आवत है भैया, लेकिन 75,000 लायक ना है ना, कुछ कम करावा। कंकाली लेइहैं, 20,000 में लेइहैं। तो तू दोनों बाप बेटो का हो, कंकाली नहीं तो और का हो है दोनों जने, दोनों कंकाली कंकाली चिल्लात है। और तो सुना, 75,000 में कम कराई फिर? हाँ। हाँ। हैं? हाँ। तो हमार भी, उ कितना हो कमीशन? नहीं, नहीं, 100-200, रुपया। 100-200। तो हम मारो सारे। तू ना बोला, इनका बोला जा। कितना बताया? 100-200 ले लिहा। 100-200 में काम ना होए, कंकाली या कंकाली खान रहा, 100-200 में हुआ भैंस खरीदे चला है। अरे मतलब 75,000 ओका दे देबे, और हम दोन गली गली देख के आवत ही 500 रुपये, 2000 चक्कर में ओका। चला कोई ना, 500 रुपया ले लिया बस, ऐसे ज्यादा 500, 100 रहा दिया जा। तो टरा दे, तुम्हें सब कंकाली 72 मिल हम, हम तुम्हें सब उ बहुत मिल जाइए। तो ठीक बाटे। हाँ, बहुत जने हमको खरीदवावत है। अब यही सोच विचार ले। अरे तू जा राजू, यार। तोरे पड़ोसी हैं तो का भा? बताओ। तो का भा, वो बताओ तो तुम्हें सब बहुत मिली है। तो ठीक बा, तुम्हें सब कंकाली बहुत मिली है। हाँ, चला बाबा, छोड़ा इनका। हाँ, इन्हें सब के छोड़ देबे करबे। 2000 हुआ कम कराओ, तो कुछ ना कितना देबे, 2000 हम मांगत है। सही बतावा। चला, 1000 रुपया ले लिहा, लेकिन एक काम करा यार, वो कम्मन कुछ कम कराओ पहले भैंसिया में, भैंसिया वही लायक ना है ना। अरे यार, भैंसिया वही लायक तू 72 भैंस खरीदत है, आ 72 भैंस हम सिर्फ देखी थे। हाँ। हम तो खरीदत ना ही। हाँ। ठीक बाटे? हाँ। तो तुहे लिए के बा, ऊँच नीच थोड़ बहुत आपन बैठाए ला, बाकी हम उनसे कह देब, तोहार भैंसिया इतने लायक वो कहत रहा लिए का। हाँ। ठीक बाटे? चला। ठीक बा, हमारे 1000 रुपया डन बा ना? 1000 डन बा, लेकिन ओमा कुछ कम वम करावा। तो बहुत ज्यादा, ज्यादा देखा भैया, दुइये तीन मतलब 75,000 का, 75,000 कहत बा, 70 में दे दिए। तब चलाहूँ बात। अरे यार, कमाए रहबा, तुहूँ बहुत मिले कमाए का। हाँ। बताओ, लेकिन हमार 100-200 बढ़ाए दिया। चला, ठीक। अरे, पेट्रोलो लागत है, गाड़ी से जाई। ठीक बा, ठीक बा। गाँव गाँव घूमी थे, काम धाम छोड़ के। ठीक बा, जाई फिर। कहूँ आपको बढ़िया हुए तो बताया भाई। बढ़िया, बढ़िया तो अभी ना देखे हैं, लेकिन चला ठीक बा, बढ़िया बताओ फिर। चला। बढ़िया का करबा दादा, ओका खवावे पड़े। हाँ। 2-3 साल ले। अच्छा, तो भैंसिए लाई, हाँ, दूध हाँ, भैंसिए लाओ। चला, चला, ठीक। ठीक बाटे फिर। ठीक, बताया, हाँ? ठीक बा भाई। चला, आवा चली, अभी कंकाली, कंकाली दिया पहुँच गए। अब चला यहीं स्थान वास्थान ले। हाँ। चला, अब की पैदल चला जाइए। चला। चला, आवा चली। चला। आवा यही बच्चा पेड़ के लगे आराम कीन जाए, तब फिर चला जाए आगे, भैंस वैंस देखा जाए। हाँ, बैठा। अरे राम, उठा ले चल घरे सारी का। भैंसी, भैंसी के पगहवा बना लीन जाए एक। हाँ, लाओ देखी तो भैंसी के पगहवा बनावे में काम ही आए सार। हाँ? हाँ यार, एका भैंसी के पगहवा बना लीन जाए एक, हैं? हाँ। चला, रखा रहा दिया ये। जय राम, जय राम। का देखत है, कंकाली है ना? ये ए, तो बोलेन, कंकाली, हमरा बहुत महत्व बा, एका ध्यान द्या। कंकाली भैया बोलेन जय राम। अगर आओ, अगर तोरे घरे दुआरे ना आओ ना, दूध दही खाए बिना तरस ही जाबे। तो ये तो कहन भैया। हाँ। ए बेटा, काव कहन कंकाली भैया जय राम, बल्कि तुम्हें देख के हमका जयरामी करे के चाहिए। भैया जय राम, बाबू जय राम। अच्छा, बैठा। अच्छा, ये बतावा, हाँ। साँड़ वाँड़ बा तोहरे लगे को? भैंसा वैंसा बोले तो, भैंसा वैसा। हाँ, भैंसवा बा तो। बा? हाँ। अरे यार, हमरे ओके दोन, हमरे घर के दो तीन घर छोड़ के दोन गजोधर ना है। हाँ, हाँ। गज्जू, हाँ, हाँ। जेका गज्जू गज्जू बोलत है। हाँ, हाँ। उनका भैंसिया बहुत गरम बा। हाँ। तो का रेट लियत है, मतलब कैसे का हो? भैया, 500 रुपया। तो सार कहा था 400 रुपया लियत है। 500 रुपया। अब चाहे जोन हो, हमसे उसे मतलब ना, ना, बाजारी से लौटा रहे तो कहीं 500 रुपया, कहीं आवत है। 500 रुपया प्लस का चार पाँच आटा पैरा वैरा मिल जात है। अब वो का भैया हमें ना पता बा, ठीक है? हाँ। कहे रहा कि वह बगियो से लौटे वही कहीं, हाँ। बजरिया से। हाँ। तो कंकलियो मिली, ओका संदेश दे दिया। हाँ। तो अब बाई चांस लौटा रहे। अच्छा। तो मिलि गया तू। हाँ। तो अब बताए देत है, उ तो कहा था 400 रुपया लेत है। चला ठीक बा, चला जाबे। चला जाबे? हाँ। हमार घरा देखे ना? हाँ, ता घरा देखा। हमरे घरा के दुइ तीन घरा छोड़ के। हाँ। बा। चला ठीक बा, अबे लौंडो भेज देबे। भैंसियो बहुत तगड़ बा, जाने रहे। ठीक बा, अबे लौंडो भेज दे, बड़ा के लेके जाए, वही बानी बा। भैंसो वैसो ठीक ठाक बा, मजबूत? अरे, हाँ, खाए पी के हाँ, एकदम। तो नहीं पता लगे, मरबो करे सार, हाँ, बाबू आ गया तो तीन ठे, तीन बेर, 500 रुपया। अब हमें ना जाए, हाँ। तो फिर जाई हम। हाँ, जा। कहिया होगा फिर, बताए दिए। अरे, तो तू कहिया होगा? आज गरम बा तो आज चाहिए कि बिहान? अरे, अब गरम बा, कलिहाँ कहीं से अब तू मिलबे ना किया, आज हमें मिला है। हाँ। चला ठीक बा, हम आई थी। आओ, उठाओ भैया, चला दादा। जा ठीक। चला। चला, उनके ही ना, चला भैंसवा खोल ले, हाँ, और उनके ले जाया भैंसिया, हाँ? हाँ, ओकर बाद लेके चला आया, चला। ठीक बा। हाँ, चला, ठीक बा। अबे ले जाया, हाँ?